हो दुनिया से हम जीत गए, एक मेहरारू से हार गए। ससुरवा का का हम बताई, हमरे राक्षस भाई पे कलंक बे। राक्षस भाई कलंक बाटे, हमरे कलंक बाटे, तोहरे साथे आए पे नहीं, हम और राक्षसई होइ गए। मेघनाथ बाबू, ए मेघनाथ बाबू, कहाँ चला गया हो? हे मेघनाथ बाबू, लइ लेबा घोड़ी, लइ टिक टिक, टिक टिक, पता ना कहाँ चल देही। देखत है घरे में नहीं, एक लकड़ी बाटै, न एक कुछ बाटै, पता ना का करत है। मेघनाथ बाबू, हे मेघनाथ बाबू, हे मेघनाथवा के बाबू, कहाँ चला गया हो? हाँ? का कही राम, जियरा एकदम उबिया, पता ना कौने रछते घरे में कई देहे हैं बियाह शादी। बतावा हियाँ बताओ, ई तो हो देखत है, दहिजरो के नदिया मछरी मारत बाटे। घरे में एक न लकड़ी बे, न एक ईंधन बाटे। का आपन हाथ गोड़ लगाए के नहीं इनका बनाई खियाई? मारा, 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 हम आवत हई, हम आवत हई, मारा, मारा। मारा, कहत हई, हमहू कूद जाब, वही में बहे चली जाऊ। ना, ना मनबा, आवत हई, आवत हई हो। ना, ना मनबा, हाँ? पानी से बाहर निकल जल्दी, निकल जल्दी बाहरे आवा, निकल बाहरे, एकदम अति कह दिहे, निकल बाहरे जल्दी आवा। कहत हई चला आवा जल्दी से बाहरे आवा। निकल आओ पानी में से। का हुआ? आओ बाहर, बताई का हुआ है। अरे तो मारे देहे हो तू। मारे देहे हो तू, तोहका देहे मछरी न मछरी लाग बाटे, मारे देहे हो तू, मारे देहे हो तू। घरो एको लकड़ी उकड़ी बा? अरे घर लकड़ी नहीं आई बे? एक्को चूर ना ने। ये मछरी मारत है, कच्चा ही खाबा का? आ एकदम राक्षस खानदान है का? और केकरे खानदान कही? अच्छा चला। कहाँ चली? चला लकड़ी तोड़ा। अरे रहे दे तू न। रहे नहीं दे, चला का, मैं पिलाऊ तो का? मेघनाथ ना आई हैं? मेघनाथ का तो गुल्ली डंडा खेलत है, मेघनाथ तोका लकड़ी तोड़त है। नहीं है क्यों? नहीं, क्यों नहीं है? एक बहे तो छिनिया पैदा कई दिहे, यही सारे कतम वही गुल्ली डंडा कनो, वही दुआरे खेलत है, वही दुआरे राजा परजम कोनो मतलबे न रह गए बे। मतलबे ना रह गए। एक तो गाभिन बाटे घोड़ी, हाँ, वही तू चढ़ जाब, हाँ, बताओ आज बिहान भई बा, ओका लइके चला आई है, ओका केतनी तकलीफ बा। तू किधर से आई है? हम तो पैदल ही आए, हेरत हेरत। तब तो दनकी नहीं यहू हमरे ऊपर दनकी इतना। यही। ए मेघनाथ माई जिन बिगड़ा करत, तोहका कई दिन समझाई के इतना जिन हाई बीपी, तोहरे के तो बीपी लो होत है। ज्यादा तकलीफ हमका घोड़िया के बाटा, ये बहन डगरिया में बच्चा दे दे तो बहन लाद के लेके आउबा पिटिया पे। गलती तो भइन में ओकर छिनियारी के ना ले जाओ, ओकर बांग बल्कि का गदहो बा का ओकर? नहीं, नहीं होता गदहो ही तब। ले ले चाहत रहा भाई, अब घोड़ी के हम सरवा ध्यान ना दे, मोटवार तो लाग भाई, ध्यान ना दिए, तोका कुछ देखात ना है। एक 5 कुंटल एक शरीर, आ चढ़ लेता है घोड़ी पे नहीं, आ घोड़ी खुदे गाभिन बाटे, रानी, का कहत हन, कतौ डगन बिया जाते ते तू ओका थामता? नहीं, थाम तो ना पाई। चला तब देखी लकड़ी। चला। लकड़ी बेची न इतना हाई, तो तोहार जान तो जानू बीपी लो होत है, अब कुछ हो जाए तो हम का करब? हम कहत है बनवे खियावे के तो हमका, हम कुल तो हमका करे के बाटे। अब है लकड़ी न रहे तो अब है कहवा ना मिले टाइम से खाना, ना मिले टाइम से खाना। चला तू 50 ठे लड़के होवा, ये तोहार कौनो मतलब रह नहीं आएगी, जब हम एक पेले रहत हमेशा। चला। तू जानू ना पाउता कई लड़कियां हैं। 70 ठे कुल भा हैं। अरे भाई, पता न कुल हमरा ही हैं कहाँ। तू बिलाने झूठे परेशान रहत, बस वही लकड़ी, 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 पता न कितना लकड़ी, मेहरारुआ लकड़ी लगावत ही कि पूरा वही में मुड़ी झोंक देत भाई। अरे तू तो कहवा लकड़ी लगावत ही, लकड़ी लगावत, घरे घरे लकड़ी लगावत ही हम लकड़ी लगावत ही घरे घरे जाए के। और तोहे केहू मिला ना, इतना नौकर चाकर रखे, हमार का मतलब हुआ नहीं करे। नौकर चाकर को लोफर पड़े जाए, कई दिने नौकरे चाकर के भरोसे हमरा हाथ। तो चला। चला। तो कैसन लकड़ी चाहे तोहका? कैसन लकड़ी चाहत है? अरे हरियर चाहे कि झूर चाहे? हरियर लगाओ, हरियर से खाना बने, हरियर लकड़ी लागत है। तब झूर चाहे? तब। चला। चला। झुरान तो पूरा पेड़वा भी। तो का पेड़वा उजाड़ लेवइये है का? लग बिलियानो ही के नाते हम ना ही आवत रहे। तोहार वैसे सहुरवा भी जराइले आए के। का भा? का भा? निकुरंद ना बोलियन। रहिया देखी। रुका रहा। अरे का बिलानू? नाहीं जाब, नाहीं जाब। से खाली छुआन हल्ला पता नहीं पूरा तान के निकुल अंदर आ गया ना। जानत है। मेहरारून का आदत नहीं, देखी जब तनिको चोट लग गए अपने मन से देखे तो का लगी सोहरावा निकुल अंदर आ गया में। ले जाए का ना जानता है, एक मनसेधू हमरे सोहरावने लागी, का करी? यही सहूर मेहरा मनइन के बहुत निक होत है। बतावत है। मेहरारू भाड़ में जाए, लेकिन के पूछे नहीं आ जात है। हाँ। लेकिन मेहरारू निकुल अंदर आ गया, नहीं, ना देखी, एक मनसेधू, का कहा से देखी ने। दूसरे के दिखावा ही लगी कि ये देखा, हम तो अपने उनका बहुत मानी नहीं, नहीं मानी। जंगलवा में इनका राड़ के पता नहीं देखत है। नहीं तो जाबे हाका रड़वा के देखत है, देखे जाबे, हमका न देखबे त। ये एक है हमसे। अच्छा, चला लकड़ी तोड़ मने के ना। सयान होइ गया, लेकिन तोहरे बुद्धि भी नहीं आई अबे। मेघनाथ, अबे लड़किया है, सयान ना होइ गया है। अरे तोहार तो लड़के ही हैं, हम लड़के ही हैं, लेकिन उमरिया सयान होइ गया। उमरिया का कहा से अबे नहीं, 60 साल का होइ गया, अबे 50 ही साल का है। चला। हाँ, तू ले जा, अघाय जा वो लकड़ी, हम तोरा तही तो बिने, तोरा। ला बिने। अरे रे। ए रंडिया के लकड़ी, चटनी लकड़ी से खाना बनाई। खिंचवाई ले क्या? हम देखत हई। ए, तो इतनी खिंचवार हो तू, आज खींचिन रहे हो तू। ना, ना, पकड़, छोड़ दिए, तोड़वाई ले। तोरे बहुत थकाई लग गई बे। ये भल की है, तू हमारे बिलानू झूठे हैरान के हु है। का है? कहूँ मार गैस के फार्म भरात है। चल तुन भर दिया जात, गैस मिल जाए, फिर मोदी बांटत है। गैस के फार्म भर दिया। हाँ, देखत है का कहा थे, एक, हाँ, वो पाए ही एक जनी। के? एक दाई फ्री में भरा रहा, हाँ। तब सनी वैसे कोने में धइले यहीं पर आबे, हाँ। एक दिन भराबे ना की है। हाँ, देखत है सुल्तानपुर के राजा, हाँ। हाँ, प्रतापगढ़ के राजा, हाँ। रायबरेली के राजा, हाँ, हाँ, हाँ। केहू का कहत हन कि भराए हैं, हाँ। तब सब लिया लिया सिरक दिए। वैसे लिया के धरे रहे। तब का झूठे हल्ला भाई फ्री में बांटत फ्री में बांटत है, वही तरह से सुन ले बा, लगभग लुलु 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 लग दौड़े। तो उसी तो बहुत डर लागत बिलान। बहुत डर लागत है। बल्कि हम बियान के होए सुख से जीत, 50 लड़के होइ गए हैं सारे, कतहूँ वही नोचत हैं, कतहूँ वही नोचत हैं, कतहूँ उनकर मेहरारू उठवा लिया हैं, कतहूँ उनकर लड़की के छेड़खानी के। बहुत चार ठो ऐसे उठा लिया होते, तब तो रोवत रहा, "ये चली चला हमरे सथवा।" तब तो रोवत रहा गाली के। लड़कियां पैदा की कौनो सारे ना ढंग का है, कुल छेड़खानी के है रात जगह जगह। हाँ, कुल छेड़खानी का हमें के है उन्होंने। छेड़खानी के है उन्हन, तो और छेड़खानी इनके है। अरे हम तो यह भाई की छेड़खानी के न होई तो तोहका हम लेके आई थे। जाओ, हमका लेके आओ, तो हम तो ये की हो? जानक न्याय, मनक न्याय चल के लकड़ी तोड़ा। बहुत अति हो जात। अति हो जात बाटे, वो आती हम देखत हई तोहार, हमका आँख दिन निपोरा करे, ये देखत देखत तो हम पगलान जात हई। कहो दुनिया से हम जीत गए, एक मेहरारू से हार गए, ससुरवा का का हम बताई, हमरे राक्षस भाई पे कलंक बे। राक्षस भाई कलंक बाटे, हमरे कलंक बाटे, तोहरे साथे आए पे नहीं, हम और रक्षसई होइ गया भाई। कुल देवी देवता के हम मारने आए, हाँ? हम जमा नहीं कि आज कहाँ पहुँच गए। अरे तो हम लेकिन एक मेहरारू सीने अरे हाँ, हमहू देवी देवता मान के मार डारा, मार डारा जानी, बहुत बलवान है। चला ठीक भाई, तोड़ देत ही देवी, गोड़ तोहार धइले तोड़े के बाद जानू, लेकिन कुछ बोलो जिन एकरे बाद। बोलब ना का, हमार बीपी लो हो जात बाटे अब। उहे तो बचाइत ना है, ये का बचावत है? एक दिने में अघवाई दे। का बचावत है? देखा अगर फिर बीपी लो हो जाए। अच्छा उठा, उठा, उठा। अरे उठ तो बिलियानु, तोहरे लाप लाप बीपी लो हो गया, पता न कवन आदत तोहार हो गया कि हम ही बेकार हो गया ही। समझा तो का, हमका टेंशन जिन देवा करा, हमका टेंशन जिन देवा करा। अच्छा ठीक बा, चला, चला हम भैया तोर के लिए चलते ही, ले चलते ही रानी मंदोदरी, अब तू सुधर जा, हमहू सुधर जाब। चला लेके, आज से हमका टेंशन जिन दिए कतई। चला ठीक, भाई एक मूर्ति और तो ले जा। चल। चल धरा। रात उठावे के हम उठवाए चला। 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 बढ़ा चला रस्ते, दिन बैठत बाटे, ये भाई, देर हो, खनो बनो। चला।